लाइ के ढीले, अब्बा ढीला लाए तनी, पर मंझवे सरवा जाई घरे तात ले आई। सरवा ढीले, एखे या ढीला लो, हे या सारे ढीला लो, सबका राज हम ही काटब सारे। कुल मिला के। हम सबकर पतंग काटब, आज तो सबकर काटी के रहब। कब देखत ला हमार काटे ला सरवा, जे काटी ओकर दतवा से काटब हम। लेकिन हमार तो केहू कटबे न करी, तो का करे, तो हम कहा ला कि हम काटब, काटब। चलिए, अच्छा, वही काटत ला। सरवा कुल पतंग उड़ा देन, बस खाली हमरा पल्ले को पतंग ना चलत, इला हमहू के पतंग सतंग जुटब सारे, हमहू पतंगिया कटाई बस। पतंग टाइम है, चली देखी। चल, ले, ले, ले। अरे, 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 साला रे। यो तो फ्री फायर उड़ रहा। ढीला, ढीला। ओ, हट, हट, हट। अरे, तोरी गाँव रावत पिछवा। अब चलत ला काटी पहिले कान के निकता। अरे मोनू, बहुत अच्छा हुआ। पटक ले, पटक, पटक ले। पटक। अरे, हमार पतंगिया का भइल? अरे, दू ठे रखे रहे, एक ठे लगत हुआ करियवा चोरवा चोरैले, आई करियवा छोड़म न, हमार पतंगिया चोरा ले ले। देख के पतंग लियाल बाटी ना, ना। अब देव नहीं मोनुआ चोरवा के, अब हम ही उड़ाई बकाली। हमें बकाली मांगा, कौनो ओरी तावत ना, ना चोरवा। अरे, तो चोरवा आवत है। तो पतंग ना ले लीला भैया। ये केकर है? केकर है? क्या बताओ? तो ना, हम लूट के लिए लिया। ये हमार पतंग है। चल अपने घरे, हम अपने घरे पूछा दी, छोड़ा पहले, ये हम लूट के लिया ले। ए भैया, भैया, भाई, लूटे हमने। हम ई लूटला तो हमके देला तो तक का कर लिए लिए? ये तो आ चोर है। ना। चोरी का कर ये हमारे हाँ। अच्छा भैया, तो आ रहा है तोरे घर में लेके आए भैया, ना जानो। हमारे घर से ले का कर लिए लिए? हमरे पल्ले पतंग ना रहल भैया, को उड़ावा तब ले, नहीं जान ले ले सार पतंग भैया। तब ऐसे कहा चाहिए ना, चोरी करबे सारे। नहीं भैया, हम सोचे पूछब तब न देवा, तब हम चोराई लेके चली। चलो, अच्छा, तो दोनों पूछले तो दोनों के देले होई। नहीं भैया, अच्छा, अब दे दा भैया दोनों। हाँ, काहे आप चोरी ना करे? तू का करे चोरैला है? अच्छा भैया, तब चला, चला, हमें जा दे भैया घरे, काहे हमार पतंगिया दे, हम चोरा पतंग, लिया। पतंग चोरा, चोरा के कर लिया लेता है? नहीं भैया। के कर लिया लेता है? तो यार भैया। का, का कर? अरे।